जिज्जी, ए बड़की जिज्जी। का हुए छोटका? बड़की जिज्जी, कहत रहन हम ई कि बस गौनवरिया गबो कि कुछ और भी याद है? बड़की जिज्जी कहिया का याद रही? बड़की जिज्जी स्वेटर ले लिहिन ही, आपन बीनत ही। आय भागो दादा, स्वेटर उइटर वैसे हाथ ठुठुरात है। हम कहन खाली बैठी हन तो ला स्वेटर बीन ली, और ऊपर से नी गौनवरिया गाय ली। आज भगवान तनी भर खुला है तो नहाए धोए के तनी भर हम सोचन घाम ले ली, काहे कि घामो लिए बहुत जरूरी है ना, अपने शरीर का विटामिन डी लिए कहिया बहुत जरूरी है। और ई ठंडी मइहाँ का याद वाद रही? नहीं तो यही ठंडी मइहाँ मनई जहाँ देखो जहाँ सुकुरा परा रहत है। हम कहन घाम निकरा है, घाम ले ली, तब कौनो काम काज हुई। रोजे तो उहे काम रहत है, उठते सार चौका बर्तन, गोरू बछरू देखो, फिर खेत खरिहान जाओ। आज तनी भर भगवान निकरे है तो हम कहन छुट्टी परे जाए, नहीं तो हैया परे जाए, पहले घाम सेक ली, ओकरे बाद मइहाँ कुछ काम होई। तुहू ई बड़कई जिज्जी बस घाम वाम कम खावा करो, ठीक है? तनी देश दुनिया के बारे में सोच लिया करो कि का हुअत है, का ना हुअत है, का चलत है, का नहीं चलत है। सोचे के चाही कि ना सोचे के चाही? हाँ, नहीं तो। अच्छा, ई बताओ, ई तोहरे दुनो जनी, जब हमही बड़ी बड़कवा हन मान लिहन, आय, अब कुल हमही सोच लेबै, तब तोहरे दुनो जनी का सोचबो? अरे तोहरे दुनो जनी सोच लिया करो कौनो बातचीत। अरे जिज्जी, हमरे दुनो जनी सोचा गा है, तब्बे तो आवा गा है बतावे तुहैं। अच्छा, अरे दादा रे दादा, ई कहिया से नी इतना समझदारी आइ गा दुनो जन के अंदर मइहाँ कि हमसे पहिले हमसे ज्यादा सोचे लागियो। आय, का सोची है बताओ ता? हे बड़कई जिज्जी, पहिले ई रहा ना कि बूढ़ा रही, आय, अपन सबका अम्मा रही, आय, तब कौनो चीज का टेंशन फिकर नाय रहत रहा। ई सोचा जात रहा कि चलो अम्मा ही आपन, अम्मा देखिए भली है सब कुछ है। हाँ, नहीं तो चाहे जौने चीज के काम बूत या कौनो त्योहार परी कुल अम्मा देखिहैं, कवन हमें सबका टेंशन लिए जरूरत है। अब अम्मा नाय ही बड़कई जिज्जी, तो हमही तीनों जन का तो सोचे देखे के परी कि नाय? बड़कई जिज्जी, तू तो जनता ही हो कि अब खिचड़ी नकचान है, आय। आज जान लियो 6 तारीख को है का है, आय, आज सकट है। अब सकट के भूखी उखी है कि नाय है, वके कुल के अब तिलवा गंजी कुल जाए परी लिए। अब खिचड़ी है, आज से कई दिन है, 6 का 6, 6, 12, 12, 13, 14, समझ लियो 8 रोज रहि गए पूरे पूर खिचड़ी कइहाँ। तो हमरे दुनो जनी इहे सोचा गए रहा, आय बड़कई जिज्जी, कि नंदरानी जी का खिचड़ी उचड़ी जाई कि ना जाई? अरे बहिनी, काहे ना जाई हो? आय, काहे ना जाई? एक्के ठो हमरे नंद ही, अउ ओका खिचड़ी ना जाई? मानी त बूढ़ा नाई ही। अरे तीन तीन ठो भौजाई ही, तो खिचड़ी बिना रह जाई हमार नंद? जाई, जाई बहिनी, खिचड़िया तो जाबे करी। आ जाओ बड़कई जिज्जी तोहू, ऐसा अपने आप खिचड़िया चली जाई कि सामान वामान जुहावा जाई तब तो जाई। आय, कुल चीज का तैयारी करे के परी पहले से नी। हाँ, हाँ, बतिया तहार सबके सही है, जुहावे जाई सामान वामान। अरे, जे परदेस गए हैं मालिक लोग हमार सबके, आय, वही सबे पैसा वैसा भेजे आवे आवे, तो अपन पैसा वैसा दीहे, तब तो सामान वामान खरीदाई, तब तो जुहाई भेज जाई कि ना भेज जाई। हे जिज्जी, बुरा न माने तो एक बात कही, आय, अब से सोचन नहा कि का नाव है ना, हरसलिए सादा बोदा है चूरा चबैना, और का नाव है खिचड़ी, यह मिठाई गट्टा खरीद कर भेज दिया जात रहा। अब सी का करा जाए ना जिज्जी, कि अब सी लाई मंगाई लिया जाए, और मूंगफली के दाना, थोड़े काजू किशमिश, और का नाव है तिल मंगा लिया जाए, और मुरमुरा मंगा लिया जाए, और भेली 2-4 किलो मंगाए के, और गरमाए गरमाए के, और ओका बांध बांध के अब सी अपने हाथे बनाए के भेजा जाए कि नाय बड़कई जिज्जी? हाँ बड़की जिज्जी, थोड़े ना ज्यादा सैगर सामान मंगाई लिहो। हाँ, कि तैके सैगर बनाई लिया जाई तो अपने द्वारे दुई चार मनई अगर अइहैं तो उन्हों मुँह पा पर जाई और हमरे सबे खावा जाई कि नाय बड़कई जिज्जी? हमरे तो मन के बात छीन लिहो रे ललकी दखनैया दुनो मिली। हाँ बहिनी, उ जौन का नाम है मूंगफलिया का, उ गच्छकवा बना रहत है, ओमन का कहते हो, गुड़ा मइहाँ ऐसा डाल के लपियट के चटपटा, उ बहुत बढ़िया लागत है हमें बहुत। और तिलक के लड्डुइया, मुरमुरवा के बहुत अच्छा लागत है मुरमुरा खाए मइहाँ। हाँ। अरे भागो जिज्जी, नेकी पूछ पूछ, समनवा मंगाई लियो जिज्जी, तब बनाई लिया जाए। आ जिज्जी जनता ही हो, बदरी सदरी हुआ करत है, ठंडी इतना बिजोड़ परत है, अपन चूल्हा बार लिया जाए, वहीं बैठी रहा जाए, अपन लड्डू सड्डू ही बांट लिया जाए, अचक गचक बनाई लिया जाए, कि नाय बड़कई जिज्जी? ई ठंडी में और बहिरे कमो तो नाय हुआ था कि चली खेते कुहारे काम वाम करी कि नाय? और हे बड़कई जिज्जी, आ जौन एक बोरियवा पिसना पिसाई रहा, चौरा के धोवा गए रहा, आए, तो वही में से अभी और बचा है ना, हम देखे ना, हाँ, तो अभी तक फरा वरा खावा गए घूम घूम के। एक काम करो, थोड़े से नी करिक्का वाला सोठिया मंगाई लिहो, आए, और थोड़े काजू किशमिश ज्यादा मंगाई लिहो, और ओका, मतलब, पीस ऊस के अपन भूंज भाज के और ढुढ़िया बनाई लिया जाए। ई ठंडिया मइहाँ खावा जाई रजाई के नीचे लुकाई लुकाई के। कहत हो बहिनी, एकदम सही कहत हो। यही ठंडी मइहाँ चूल्हा किनारे बैठ के नीक नीक बनावा जाए, यही ठंडी में खावा जाए। अब गर्मी मइहाँ ई कुल चीजियो नाहीं सोहात है। ठंडी मइहाँ जौन खाइ लियो सब हजम होइ जात है, अब गर्मी मइहाँ खाइ लियो तो सब ढाको पोचो लाग जात है। कहूँ यहाँ उल्टी भुआ भुआ, कहूँ वहाँ उल्टी भुआ भुआ। अब ठंडी का रहत है ना, ठंडिया मइहाँ चाहे जवन चीज खाइ लियो सब पच जात है, उर्गा मुर्गा मसल्लम, और का नाम है, खीर पूड़ी मलाई जतना रहत है ना, 18-22 गरम चीज सब पच जात है। हाँ बड़की जिज्जी, है तो हमहू सोचे रहन सब पच वच जात है, अपन मंगा लिया जाए, खा लिया जाए, का करे खाए, आए? तो जिज्जी हम कहत रहन ना कि अभी सब जने कमाई गए हैं, तो वही सब राती बिराती कहिया के जानी कब तक आवत है, जनता ही उनका सबका हलिया। आए, तो ऐसन करा जाए ना, हमरे कलुआ कहिया भेज दियो। आए, सामान वामान जितना है कुल ले आवे, अपन बताई दिया जाए। हाँ, हमरे सब बनाए बनाए धई दिया जाए, कि नाय बड़कई जिज्जी? देखो, अबही अगर बना बनाए धई लिया जाई 8 रोज पहिले न, और समय से नहीं पहुँचाई दिया जाई, तो का नाम है, कोनो बेजा ना आवे, कहूँ मतलब ठंडी ज्यादा पड़े लागे, बनाए चुनाव मन ना करे, और ऊपर से नहीं फिर बड़कई जिज्जी कहूँ बरसे वरसे ना लागे, कई दिन होइगा अभी बरसा ना आए है ना, और बरसे लागे तो वही छीछा लिया दर होई, तो समय से पहिले कई लिया जाए कि नाहीं बड़कई जिज्जी? नाही, नाही, खिचड़ी नकचाए जात है एकदम तबे पहुँचावे, वसे पहिले अपन पहुँचाए दिए, लड़के बच्चे खाए लिए कि खिचड़िए रोजिए पहुँचावे। अरे नाही, नाही छोटका, का नाम है, 4-5 रोज पहिले पहुँचाए दिए तब नीक रहत है खिचड़ी उचड़ी बिटियन बहिन खिया। हाँ बड़कई जिज्जी, अब वैसे भी हमार सबका नंदरानी जी, का नाम है, इंतजार करते हुए कि अब भैया खिचड़िया नाई लेके आए, भैया खिचड़िया नाई लेके आए, हमार भौजी हरे खिचड़िया बांधी नहीं है कि नाई बांधी नहीं है, आपन पहुँचाई दिया जाए और नंदरानी जी भी निश्चिंत हो जाए आपन कि नाई। चलो ठीक है, तो यही बात पहिया तैयार हो जाओ, हाँ? ई स्वेटर उटर हमार ले जाओ, ट्रंक के पहिया धई दियो। तो जाई देखी हम कलुआ कहाँ है, वका पैसा ऐसा दई का कुल सामान मंगाई ली थे, आई? और तोहरे सब चूल्हा उल्हा बारो, चूल्हा का नाम है वैसी किचनवा से बहिरे निकाल लियो, हाँ? खुला मइहाँ बनावा जाई कि नाई, आई? ओ मन वैसी ना बनावा जाई, चूल्हा और करहिया निकाल लियो लोहा वाली, वही मइहाँ धई कर आराम से बनावा जाई। जाओ माज माज लियो, जुहाई लियो हाली हाल, हम सामान मंगवाई थे, ठीक है, जाई थे हम। जरे जाए इतना खुशी मइहाँ उठे ना भुलाई गेन कि का का मंगावे का है। हाँ, नहीं तो। हे छोटका हे, तनके मन पर्ची अर्ची मइहाँ लिख दिया कि का का सामान मंगावे का है, हम भुलाई जाइत है। आ जाओ जिज्जी, तू तो तनी घरी मइहाँ भुलौनी खर खाए रहती हो, भुलाई जाती हो। जाओ जिज्जी। हाँ, तो ये काम करो ना जिज्जी, दुई बोरिया लाई मंगा लियो, एक बोरिया बनाए के हुआँ भेज दिया जाए नंद खिया, और एक बोरिया अपने सबका खिया बनाए लिया जाए, हैं? अच्छा किलो मूंगफली मंगाई लिहो, आ का नाम है, एक बोरिया भेली मंगाई लिहो, आ का नाम है, तिल मंगाई लिहो 5 किलो, लड्डू ये तो बांधे खोई कि ना, आ एक आध किलो काजू किशमिश बादाम मंगाई लिहो, बस और का करे खाइए है। काहे बुढ़ऊ, भेलिया लाए रहो, खतम होइगा जौन पेराए के बनवाए के? नहीं जिज्जी, भेलिया परा है, पर उ का है ना, पानी वानी पिया जात है, समझ लियो, हाथ हाथ लाग है उठ जुट के। अब अपने सबके घर ही मइहाँ, और भेलिया रही, अपन पूजा पाजा जाई, और बहिनी खिया जाई, आए बेटी खिया जाई, तो जूठ कूट का करे लगावे, आए ओका घर में खाई ली है सभे, तो ना हुए तो मंगाई ले एक बोरवे भेलिया की काहे नहीं है। चलो ठीक है, जब कहा थी तो मंगाई ली थे कुल सामानवा, चलो। आ हे दीदी हे, हे सुनो, ये सठिया काली मिर्चिया ना भुलायो, ओका मंगाई लेहु, बहुत जरूरी है। और हाँ दीदी, और तनिक भर उहो मंगा लियो, इलायचिया पाउडरवा मंगा लियो, पाउडरवा इलायचिया का, ओका डाल में यहाँ स्वाद कुछ ज्यादा ही आ जात है, खुशबू। अरे हाँ, हाँ, जा दादा, तोहरे सब हमहू ज्यादा भुलक्कड़ी हो, हमें ई कुल सुरता रहा, अब जाए दियो हमें, नहीं तहार सबका खत्म ना होई। हाली से चूल्हा बारो, फट्टे से कढ़ाई चढ़ावो। करे ललकी, हमरे सब बेसनवा तो मंगइबे नाहीं करा गए रे, गुड़ा एतना कुल्ले रहा, अब बेसनवा मंगा लिया जाती तो बुनिया ना छान लिया जात। ए जिज्जी, नेकिया पूछ पूछ, अबही बड़की जिज्जी गई नहीं, अभी कलुआ कहिया हियरत होई हैं, जाव हाली से नहीं कहि दिया तो बड़की जिज्जी कहिया ले आई हैं बेसनो। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, रुक जाओ, रुक जाओ बड़की जिज्जी, बेसनवा लिहा आयो, हप्पड़ हप्पड़ आई थे हम। बहिनी दादा, बड़की जिज्जी निकर जइया, बेसनवा ना आई, हमें लागत है बुनिया हमार रहिन जाई। हे बड़की जिज्जी, यसे हम भागत भागत आए ना कि बेसनवा लिहा आयो बड़की जिज्जी, एक पैकेटिया तक किलो वाला। करे छोटकी, ते बेसनवा का करबे, अब कौन पकौड़ी छाने जात हिस ताई? अरे बड़की जिज्जी कहत रहन ना, ऐसे कि का नाम है, बेसनवा ले आइबो तो जौन गुड़ा का चासनिया बनावा जाई, वही बेसनवा मिला के बुनिया छान लिया जाई, मीठ मीठ खावा जाई, लड़के खइया, हम खाबै कि नहीं, हमरे सब खावा जाई। हाँ, हाँ, ठीक है, अब जाओ, ये और कुछ तो नहीं कमी है। अरे नहीं बड़कई जिज्जी, जाइत है, हम जाइत है। अरे दादा, थक गएन हम, भागत भागत गएन। हो, हुआँ निकर गइन हम बहिनी, लंगड़ा चाची के खेतवा करिया दादा, भागत भागत गएन तब मिली। और छोटकी हम ना जाइत बतावे ना भाग के, तो हमार जरा हुई बेसने में यहाँ लाग होवत है। चलो हाली हाल अब कइ लिया जाए। सुनत बाटी राजा ननद के अवाई। सही कहत हिउ। अब हमरे सब अपने सबके नैहरे मइहाँ ई कुल चीज पावा जात है, बर बिदाई मइहाँ, खिचड़ी त्योहारी मइहाँ, कौनो चीजी मइहाँ कमी नाय रहत है। फोन फाटा कइके पूछा करत ही हाल चाल, और सुखे दुखे सब चीजी मइहाँ काम आवत ही, कामे काजे मइहाँ काम आवत ही, पूछत बलावत ही, लड़का बच्चा होए मइहाँ कि हाँ बुआ आई है, बुआ आई है, हर चीजी मइहाँ तो पूछी जात ही। त हमरे सब पूछी जाची जात है, त हमरे सब काहे ना अपने नंद कइहाँ पूछी जाची कि नाय बहिनी? हाँ बड़कई जीजी, बतिया तो तुहू सही कहत हो। अपन सबके भौजाई हर एक चीजी मइहाँ, रक्षाबंधन मइहाँ 4 दिन पहिले कह दिहे, बहिनी आए जायो भुलायो ना, ऐसे हमरो सब कहा जाता है। और एक एक भौजाई नहीं से मिल जात ही कि नंदियन कइहाँ देखे जरत ही, देखे अगर कहूँ आए गई और सुन लिहिन कि आवत ही आज नंद, तो समझ लियो उनके 12 डिग्री बुखार चढ़ जाई, तब 112 डिग्री बुखार। 112 डिग्री बुखार हो चढ़ा थे छोटकी। अरे बड़कई जीजी, छोटकी कहा के वह मतलब है कि आजकल के देखी थे जे पढ़ी लिखी ज्यादा रहा थी ना, वह तो औरो जीव के जरी रहा थी, वह तो और कुछ ना बनाए दिए, लिए दिए के राजी रहा थी। पर हमरे सब काहे अपने नंदन के साथे ऐसे करा जाई? हमरे सबके साथे कवन बुरा हुआ था है? अब हमार सबका भौजाई लोगे इतना पूछत बलावत ही, इज्जत भाव कदर करत ही, और का चाही? और वैसे भी सासू अम्मा के मरे के बाद मइहाँ दीदी कहिया ना ई एहसास होए के चाही कि हमरे नैहरे हमारी इज्जत भाव होता ही नाई है कि नाई? पर यक बात है, ललका और दखिनहा दोनों जनी, यक्का हाथे ताली नाय बाजत है, दोनों हाथे बाजत है। नंदियो ऐसे होत ही, कई कई इतना छछुअल होत ही कि यक्का चार लगावत ही। पर हमार सब कई नंद ना, तोहरे सब तो चलो बादी मइहाँ आई है, हमार सब कई नंद इतनी बढ़िया ही, इतनी बढ़िया ही कि का बताई। हम जब शुरू शुरू मइहाँ आयन ना, हमार बियाह भई रहा, कौनो चीजी का गलती हो जा, बूढ़ा बोले लागे, सीधा फट से नंद रानी यह कहा कि हे अम्मा, हमसे भवा है। वो ऐसे ना अपने ऊपर ले लियत रही कि ताकि बूढ़ा बोले ना कुछ। अब बूढ़ा बोलतो ना रही जब वो अपने ऊपर ले लियत रही। कई चक्कर बच्चल हमार नंद हमें बचाई नहीं, समझ लियो, बहुत अच्छी ही हमार सब कई नंद। तोहरे सथवा ऐसे नाय भवा है, का नाव है बड़कई जीजी, हमरे सथवा ऐसे भवा है। जब का नाव है, तू चली नाई गई रहा अपने नैहरवा, तो सासू अम्मा तो रहबे करिन नहा, और सासू अम्मा खेते चली गई और हियाँ हमसे भात जर गए। और नंद रानी जुरतिन कह दिन, हे अम्मा, हम बनावत रहे ना, बनावत बनावत हम सोई गए ना, यही से नहीं भतवा जर गा है। ऐसन ऐसन मतलब बोल दिहिन वे, शुक्र मनाओ कि हम बच गए ना, बूढ़ा हुई दिन तो हमें सौ सौ गारी देती पानी पी पी के। तब का तब नाय, बतिया सही कहा थी। अब जब वही लायक के, का नाव है, नंदिये न रही है तो भौजइयन का कमी नाय रहा था ऐसन। ठीक है, नंदियो ठीक रही है तो भौजइयो ठीक रही है। हाँ बड़की जीजी सही कहा थी, एक एक जनी नंदियो लोग के लाई हुआ थी, ऐसन लोग की छुआवा थी कि का बताई तुहैं। हाँ बहिनी, बतिया सही है। वैसे भी जब नंद का नाव है भौजाई का इज्जत करिबे ना करिहैं, उनका कहा सुना मनबे ना करिहैं, और यक्के चार बोलिहैं तो का भौजइयो बख्श दिहैं, उनहु तो वही मेर के करिहैं कि नाय? हाँ बड़कई जीजी, बतिया सही है। वह कही गा है ना कि यक्के हाथे हथौड़ी नाय बाजत है, दोनों हाथे बाजत है। और का नाव है, जब भौजाई सही रही है तो नंदियो सही रही, जब नंद सही रही है तब भौजाइयो सही रही है। ऐसे नाय घर गृहस्थी चलता है, सबका मिलजुल के चलक परत है। लेकिन एक बात है, आपन नंद जतनी अच्छी ही ना कि का बताए, पूरे गांव जवार इलाका मइहाँ नाई ही। अतनी अच्छी, अतनी अच्छी, सुखे दुखे और हारे गारे हर चीजी मइहाँ वह खड़ी रहत ही। हाँ, यका तो कहे के परी और माने के परी सबका। हाँ बड़की जिज्जी, बात तो तू सही कहा थी। आज तलुक का रिकॉर्ड होइगा, तहार बियाह भय, फिर इनके दखिनहा जिज्जी का भय, हमार भय, आज तलुक है ई नंद रानी जी का रिकॉर्ड होइगा है कि अबही तलुक एक दूसरे मइहाँ कोही से चुगली नाई किहिन कि छोटकी भौजाई के चुगली बड़की भौजाई से, बड़की भौजाई के चुगली मझिलकी भौजाई से। ऐसन ऐसन कौनो बात नाई भा कि यह व्यवहार लगाइन हुए लड़ाई झगड़ा बिल्कुल नाई। अगर कौनो कामे काजे मइहाँ कुछ भी होइगा होई तो सब अपने ऊपर इंजाम ले लिहिन ही। हाँ, ज्यादा बचैबे किहिन ही, लुई लुका वाला काम नाई किहिन ही बिल्कुल भी। सही कहा थी ललकी बहिनी तय, एतने तो अपने नंद मइहाँ है, यस नाई ही कि यहर कहा वहर लड़ाई कर और भौजाइन मइहाँ लड़ाई करवाए और अपना मजा लिए। बहुत जन का देखे ना, पर अपने नंद ऐसन नाई ही बिल्कुल। हाँ बहिनी, ये तो हम शुरुए से देखे हैं, तोहरे सब तो चलो बादी मइहाँ आई है, बूढ़ा से नी कौनो शिकायत या कोई गांव जवार से नी कौनो चीज के शिकायत नाई कि काकी वाकी से नी कि गांव के सखी सहेलिन से नी परपंच करे हमार भौजैया यस ही वस ही, खाना पीना मइहाँ कौनो फी नाई निकारे नी कि है लियो हमार भौजैया नीक खाना नाई बनावत ही, चौका बर्तन या गोरू बछरू नाई करत ही, कौनो चीजी मइहाँ नाई, अलबत हमेशा साथे दिए, कौनो चीज हुए तौनो। एक एक नंद ऐसन हुआ थी कि सिर्फ बैठ के खात ही और हुकुम डलावत ही। अपन सबके नंद अम्मन मइके तो बिल्कुल नाई ही, बिल्कुल साथे साथे लाग रहिहैं, चाहे सुबेरे 5 बजे उठबो तो 5 बजे उठ के साथे साथे लाग रहिहैं, राती 11 बजे तक लाग रहबो तो राती 11 बजे तक, घरे से लइके खेत खलिहान तक सब जगह, जहाँ कहि देबो आवे जाए कहिया, और कहि देबो बच्ची मूड़ पिरात है, आज खाना ना बनाई, फट से चूल्हा के लगे पहुँच जात रही। हाँ, और तेल वेल गरम करके लावे, मूड़ उड़ दबावे लागे, आपन खाना वाना बनाए के लायक खटिया खाना दिए, पानी दिए, ऐसन कहीं अपन सबके नंद। एतना तो माने के परी, ऐसन तो कोई अपन बहिनियो ना होइहैं कि अपन बहिनियो ऐसन कई कई दिए, खटिया पहिया खाना पानी लाए के दिए। जुरतिन दूसरे दिन झगड़ा लड़ाई कइ लिहैं, पर अपने सबके नंद मइहाँ ऐसन कौनो कमी नाय है। यही कुल चलिया सेनी ना अपने नंदरानी के, उन्हें हम एतना मानित है, एतना मानित है, मोहाइत है कि का बताई। अब हम बयां नहीं कइ सकित है कि जेतना हम अपने मर्दे के नाय मोहाइत है, ओतना तो हम अपने नंदिया के मोहाइत है। तू ही नाय बड़की जिज्जी, हमहू बहुत मोहाइत है नंदरानी जी का। अरे चलो भागो दोनों जनी, बहुत आपन आपन सबे कहि लिहिन। तोहरे दोनों जनी नाय, हमहू नंदरानी जी का बहुत मोहाइत है, बहुत मोहाइत है, जानी कि नाय। हमरे साथे कौन गलत नाय कब्बो कौनो चीज का किहिनी, अच्छा ही अच्छा किहिनी। दादा का नाम है, जब हमार गवन आवा है, गवने मइहाँ ई हम आयनी, हम साड़ी ना पहिन पाई, और नंदरानी जी हमें हाली हाल तैयार कर दिए, बार बांध दिए, साड़ी वाड़ी पहिनाई दिए नीक सेनी, और तुरंत चाय ले आवे, पानी ले आवे, खाना ले आवे, हर एक चीज फट फट पूछा करे हमसे। आए हमें एहसास नाय भय करे दिहिन कि हम आने घरे में आयन है। साथे साथे हमरे लाग रहे, भौजी बहिरे जाबो, सिवाने जाबो, चलो भौजी नहाए लियो, टाइम होइगा, ई है, ऊ है, अरे पीछे पीछे लाग रहा करे। तो का हम उन्हें नाय मानित मोहाइत है? बहुत मानित मोहाइत है, हम जानित है ना कि कितना नीक ही हमार नंदरानी। नाय, नाय, ई तो बतिया माने के परी। हर कामे कागजे मइहाँ वह आगे रहत रही, कुल चीजी मइहाँ। हमरो जब गवन भवा रहा है ना, तो हमरे साथे ऐसे ऐसे कर रही। आ कौनो चीज बूढ़ा बोल परे हमें सबका ई, कौनो बात के पीछे तो जुरतिन लड़ जात रही कि हमें का तू भाभी कहिया बोला करत ही, भौजी कहिया बोला करत ही, चुपान नाय रहत ही, जुरतिन लड़ जात रही। तब हमरे सबके पीछे वह ही मारे बड़कई जिज्जी हमरे दोनों जनी सलाह बनावा गए कि अब से अगर खिचड़ी भेजा जाई नंदरानी जी के पास ही, तो ऐसन खरीद के ना कुल चीज आपन गट्टा मिठाई, तिलगंजी और का नाव है वो हो, एका का कहत है हो, मुरमुरा, लड्डू, ई कुल बनाए के ढुढ़िया उढ़िया कुल बनाए के भेजा जाई अब से गच्चक वच्चक। ऐसे खरीद खरीद दुकानी से नहीं ना आए, वो 8 रोज पहिले से नहीं। अब आज बन गा है, अब काल चलो ई जेठ जी का कि तो कलुआ कहिया कह दियो ले जाए खिचड़ी पहुँचाए दिए। हाँ, नंदरानी जी के खिया। अरे ओके कुल का टेंशन ना लियो, देखो दखिनहा तोरे पिछवा, का नाम है, एक बोरिया अम्मन राशन पानी है, एक बोरिया या धरा है हमरे पिछवा, एक बोरिया अम्मन राशन पानी है, बाकी अभी बनत है और तीन चार बोरिया होइ जाई, खूब मजे के उनका गांव भर खइहे तब बनवा आई, घर भर तो बतिये छोड़ो कि नाय। हाँ बड़कई जिज्जी, हमरे सब इतना बनवाई लिया गा है कि का करा जाए। हाँ बड़कई जिज्जी, कपड़वा वाला बोरवा नाय देखात है, बेगी उगी में भरे हो का? भक पागलो कहूँ, का नाम है, कपड़ा लत्ता बोरा में भरा जाता है, बेगिया में भर के धरे हन। दुई साड़ी नंद जी के खरती, एक उनके जेठानी खरती है और एक उनके बूढ़ा खरती है। और बूढ़ऊ का कुर्ता पैजामा, उनके लड़कन बच्चन का, उनके जियठ का, सब का कपड़ा लत्ता है। ठंडी खरती, अब ठंडी है तो दुई दुई ठो टोपी दे दिहन है लड़कन खरती, स्वेटर दे दिहन है। उनके बूढ़ा कहिया इनर पैजामी गरम वाला दे दिहन है। मतलब सबका हर एक चीज का सेट लगाए लगाए के सबका दिहन है, कौनो चीज की कमी नाहीं रखेन है। और 1 किलो, का नाव है, नमकीन है, टाफी है लड़कन खरती, बिस्कुट है, यह चिप्स कुरकुरा ई कुल है। चलो बहुत नीक किहो बड़की जिज्जी, इहो कुल गई रहा अपना बजरिया ले आई तो बहुत अच्छा किहो। हम तो कपड़वा का सुरते ना आए रहा हमरे। हाँ, हाँ, तब्बे तो आई रहा तोरे दूनो जनी सुबेरवा हमरे लगा। कह रही बड़की जिज्जी तोहे कुछ सुरता है कि नाय है? हमें खिचड़िया के सुरता रहा, कपड़ो लत्ता हर चीज के सुरता रहा। तब हम सोची देखी थे ललकी दखनैया आपन दूनो जिम्मेवारी बहिनी लोगे उठावत ही कि नाय, उनका सबका कौनो जिम्मेवारी है कि नाय। काल का हम मर वर जाई तो नंदरानी जी का पूछिए कि ना पूछिए। आय भागो बड़कई जिज्जी, तोहू जौन बात करत ही शुभ घड़ी पहिया, तू काहे मरत, हर दुश्मन मरे जाए के कि बड़की जिज्जी, अब समझ लियो तू बड़की जिज्जी नाय, अब हमार सबके महतारी बराबर हुओ, हर चीजी मइहाँ तोहू साथ दियत ही हो, कौनो चीजी गलती हो जाए बोलत बतावत ही हो कि छोटका नाय ऐसे ना करो, मझिला नाय ऐसे ना करो, आय हर चीजी मइहाँ बोलत समझावा करत ही कि तुहा कुछ हो जाए बड़की जिज्जी तो हमार सबके का होई, जवन तू बात बोले लागत ही कई कई चक्कर ना तो जीव जराए दियत ही एकदम से नी। तोहरे कुल मिली हमें एतना मानत मोहाते ही का? आय? अरे कौनो बात नाय, हम एतना हाली थोड़ी ना मरब अबही। अभी देखत ही केतना चर्बी झूलत है हमरे आगे पीछे, मोटा ठन तोहरे दोनों जन से ज्यादा हन हम। ऐसे नाय मर जाबे कि हम मर जाबे, अबही बहुत दिन तक जीबे। हाँ बड़की जिज्जी, काहे नाय हमरे सबके अम्मा के उमर तुहे लाग जाए, अबही तू तो 100 साल जीबो, 100 साल। अब सी जवन पहुँचावे क होए पहुँचाए दियो बड़कई जिज्जी। आई जब मेला लागी, ओके का नाव है, खिचड़ी पहुँचाए दियो अपन, आ मेला मइहाँ ई नंदरानी जी का हियाँ बलाए लियो। अपन हियाँ मेला बढ़िया से नी करिहैं कोहड़ौड़ी बाबा के हियाँ, वैसी, और का नाव है, बढ़िया खूब धूमधाम से मेला लागी, हर चीज खरीद के दिया जाई, आ फुल्की, टिकिया, चाट, कुल चीज खावा जाई। हाँ, हमरे सब तो जाना जाई नंदरानी जी के साथ मेला घूमे के मजा कि नाई? काहे नाई, उ जौन चंडोलवा वाला झुलवा है, उहो झूला जाई कि नाई, साथे साथे तीनों जनी बैठ के। का नाव है, बड़की जिज्जी कहिया एक झूला मइहाँ बैठाए दिया जाए, वो का है ना, बड़की जिज्जी थोड़े मोट ही अमई है ना। रिसियाए तो नाई गई बड़की जिज्जी, तुम्हें मोट कहि दिहन? भाग बउरही, ओमन रिसियाए वाली कौन बात है? हम मोट हन तो मोट हन। अरे ऐसन वैसन घर के थोड़ी ना हन, खात पियत घर के हन। हमार अम्मा दादा सब जने इतना बढ़िया बढ़िया चीज खवावत पहनावत ओढ़ावत रहे। हियाँ आयन तो मन के मनुआ रस पी चाहे पनुआ, ओहे वाला हाल है। अपने मन के खाइत है, अपने मन के घूमित टहरित है कि ना, कौनो चीज की रोक टोक थोड़ी ना है। बूढ़ा रही तब्बो और ना ही बूढ़ा तब्बो। हाँ बड़कई जिज्जी, तो बतिया सही है, बूढ़ा नाई ही तब्बो हमरे सब बढ़िया से नी खावा पिया जात है, कौनो चीज की कमी नाई है, रही तब्बो नाई कौनो चीज के रोक टोक करत रही। भले कहा करे कुल मिली, आज पकौड़िया नाई बनाई, एक्को दिन ना तरह जैसे कहा प्याजी पकौड़ी बनाई लियो, मटर का निमोना बनाई लियो, तो कचौड़ी बनाई लियो, तो समोसा बनाई लियो, जीव कचाई जात रहा तेल तेल चीज खाए खाए के। पर ई सासू अम्मा कब्बो नाई मना करे रही कि हाँ, एका ना बनाए, ओका ना बनाए, तेल खर्च होइ जाई, यस होइ जाई, वस होइ जाई। और मतलब, एक्स्ट्रा बेसन लाए के, और का नाम है, मटर राती कह दिए भिगोए कहिया, राती कहिया चना, है ना, भिगोए दिए तो वही का पीस के अपन सहिड़ा एड़ा आराम से बना करे, और मजे से नी खावा जावा करे। अब तेल के कमी तो रखन नाई रही, तेल 5 किलो धरा है कि बूढ़ा लाही पछुआरे लाग जात रही, लाही पछुआर के धोए के ओका सुखवाए के चक्की पहुँच जात रही पेरावे खरती। तब हमरे सबे जब बोतल मइहाँ आधा बोतल बचत है 1 किलो मइहाँ, आधा किलो बचत है एक पाव, तब हमरे सब लाही निकारा जात है कि कई चक्कर तो मलऊ आ आएगा है, यस कहे हमरे सब काम कइ दिया जात रहा, पर बूढ़ा रही ना, हर चीजी के मतलब समझ लियो पूरा जिम्मेवारी सासू अम्मा उठाए रही, न कौनो चीज के आटा पिसान और चाउर घटे नाई दियत रही, कुल चीज जोहाए रात रही। तब हाँ, दखिनहा, उ तो बात है, हमरे सब तो थोड़े लापरवाही कइ दिया जात है, पर अब इहू के जिम्मेवारी उठावे के पड़ी एकदम से नी, काहे कि बरखा बुनी वाला काम आ जाई ना, तो ना गेहूं झुरवाए मिली, ना पिसाए मिली, ना कुछ कराए मिली। पहले से नी एकर सुविधा कइके धइ लिया जाई कि नाई? हाँ बड़कई जिज्जी, पहले जवन एका ठनगाने ही ना, पहले एका कुल बांधा बिचारा जाए। अब का नाव है, कुल चीज बन गा है, 5 किलो लड्डू बन गा है, और 10 किलो गंजी उबाल दियो है, अब 5 किलो का नाव है, ऊ बन गा, गच्चक बन गा है, मुरमुरा 5 किलो, और 5 किलो मूंगफली वाला ऊ बन गा है लड्डू, ये कुल बन गा है। हाँ, बड़कई जिज्जी, अब मेलावा कहिया जौन कहत रही हो कि, का नाम, नंदरानी जी अइहैं, तो कम से कम उन्हें एक महीना तो जाइन न दिया जाई। अब देखो, कुल चीज के खाए पिए वाला सीजन भी चलत है, गोभी तैयार है, बंद गोभी तैयार है, मटर तैयार है, मटर के कचौड़ी बनावे, निमोना बनावे, गोभी के पकौड़ी, पराठा, और का नाम है, वो का नाम है हो, बंद गोभिया के छिलकवा जैसे सोहनवा नाय बनावा जात है, वैसे सोहनवा बनाओ, ओके बंद गोभिया के बहुत नीक बनत है। चाहे ओका रसवाई दियो, चाहे ऐसे बनाओ, बड़ा मजा आवत है ऊ कहिया खाए मइहाँ। नंदरानी जी का बनाए बनाए दिया जाई, आराम से नी हमरे सब खावा जाई, उन्हों मजा उठाइहैं ठंडी कहिया रह के। अब होए रहे रह के अकेले कचाए गए होइहैं, आए कई बहुत दिन होइगा ना आई कि नाय? काहे नाय? अब अइहैं इतना दिन पर तो का उन्हें दुइये चार दिन में पठाई दिया, वैसे तो हम करब ना, चाहे उनके बूढ़ा से नी हमें महाभारत काहे ना करे के पड़े। हाँ, नहीं तो अइहैं तो कम से कम नाय 15-20 दिन तो रहबे करिहैं। साग वाग बथुआ वथुआ का अम्मा अपन सकपैता उकपैता बना बना खवावा जाई, आ पराठा बनाए खवावा जाई। आ कुल चीजी का सीजन चलत है, बढ़िया बढ़िया बनाए बनाए खवावा जाई कि ऐसे भेज दिया जाई। और गाजर, गाजर तो 5 रुपया किलो गंधात है, गंधात है एकदम से नी। लाए के गजरैला बनाए बनाए के, और दूध त कमी त हइये ना अपने सबके कि दूध कमी हुए, और मार खोवा मिठाई ओके निकाल के, और अमन गाजर मइहाँ एकदम पकाए, गाजर का हलवा बना बनाए के उहे खवाए खवाए नंदरानी जी के खून बढ़ाए दिया जाई और लाल लाल होइ जइहैं नंदरानी जी कि नाय। बड़कई जिज्जी तो बड़े दूर दूर के सोचे लग जात ही। नंदरानी जी का तो लाले लाल कइ दीहैं। नंदोई तो पहचान न पइहैं तो का करबो? तू ही जाबो का बड़कई जिज्जी? हम का करे जाबे? का नाम है, ललका जइहैं कि हम जाबे? ललका जादी गोरी चिट्टी पतली ही, नंदोई साथे अपने सेट होइ जइहैं एकदम कि नाय? आई भागो जिज्जी, हम का करे छकावे जाबे नंदोई कहिया, नंद कहिया, हे लियो, तीनों भौजैया मइहाँ हमारी है, छोटकी भौजैया बड़ी खराब ही हो, हमरे आदमी कहिया छकाए लिहिन ही मार, हम का करे छकावे जाई दादा, हम का करे नाम अपन खराब करवावे जाई? अच्छा, अच्छा, चलो, बतकही बहुत होइगा है। अब का नाम है, ढुड़ियवा ठंडान तो ओका डब्बा उब्बा मइहाँ पैक करो, ऐसे बांधे के नाई है कि नाई? हाँ, हाँ, बड़कई जीजी, काहे ना, ओका डब्बा उब्बा में पैक करा जाई। और जब नंद रानी जी अइहैं ना, तो अभी चौरा और रखा है, तब फरा वरा भी, पूड़ी उड़ी भी बनाए खवावा जाई फरा का उनका, कि नाई? हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल, उनके भैया कहा जाई 5 किलो मछरी लइहैं, और वही मइहाँ जुसा मइहाँ उन्हें मार बनाए बनाए दिया जाई, खइहैं कि तो निमोना बनाए लिया जाई मटर का, कि नाई? आपसी तो गुदरी अतकारे है एकदम, अपने गंधात है गुदरी। हाँ, गोभिया तो मार गंधात है, उहू के फरा वरा बनाए दिया जाई, और का नाम है चौरे के पना बनाए दिया जाई, खटाई उटाई तो धरइन है अपने, कौनो चीज की कमी थोड़ी ना है कि कौनो चीज का कमी हुए, हर चीज का व्यवस्था है अपने सबके घर में। तब नंद रानी जी का कौनो चीज से चूका थोड़ी ना दिया जाई कि चूका दिया जाई। हाँ, हियाँ आए जइहैं, थोड़ा अपन नंद रानी जी बढ़िया से आराम करिहैं। हुआँ बेचारो कहिया कहाँ टाइम मिलता है। अब जठनियो सुनेन है कि अलग होइ गई उनका, अकेले बेचारा बूढ़ा बुढ़ऊ, लड़के बच्चे, कचर पचर, वही मइहाँ गोरू बछरू, और का नाम है, खेत खलियान मइहाँ परेशान रहत ही, एकदम परेशान। अब वह कौनो कामे कहिया ना तो कई ना पावत ही, ना लड़े झगड़े जानत ही वह, ना कोई कहिया फालतू बोले जानत ही। अपने जांगर से ज्यादा बेचारा वह दिन भर लाग रहत ही, दिन भर। और हियाँ आए जइहैं, थोड़े आराम करिहैं और नीक नीक बैठ के बना, का नाम है, खइहैं, हमरे सब बनाए दिया जाई, वह बैठ के खइहैं तो थोड़े देही लाग जाई, उन्हों मन आराम से फ्रेश हो जाई कि नाई? हाँ, काहे नाई बड़कई जीजी, यही ठंडी मइहाँ बेचारा परेशान होइहैं। हाँ, नहीं तो उनका बूढ़ा उही मियर कही और जठनियो उही मियर कही। नंदिया का करे, अपन इतनी, मतलब, बढ़िया मिल गई ही कि का बताई। तब जीजी एक काम न करतिउ, आखिर कलुआ लेके जाबे करी हमरे खिचड़िया, तो कह दिया कि अपने बुआ कहिया लिहा आई। हाँ, नहीं तो अपन खिचड़ी उचड़ी दे आई का, बुआ कहिया आन लाई अपने साथे साथे उनहु चली अइहैं। अरे काहे हन बच्ची हरे, तोहरे सबे टेंशन ना लियो, ठीक है? बजरिया जब गए नहाई कलुआ कहिया लेके साथे, तब कलुआ कहन नहा, का कलुआ खिचड़ी दिए तोही कहिया जाए के परी, और का नाम है साथे साथे जायो, और साथे साथे अपने बुआ कहिया लिहा आयो, ठीक है? बुआ छोड़ के ना आयो, उनके बूढ़ा से बतवा लियो, बूढ़ा ज्यादा तीन पाँच करिए, तब फोने पहिया हमार बात करवाए दियो बस। अरे बड़की जिज्जी, तो हमार दिमाग हमें लागत है मोदी सरकार से भी, अंबानी टाटा बिरला से भी आगे चलत है। और यस तस नाय कलुआ कहिया अपने पठाई थे कि हाँ, खाली हाथ थे झूरा भेजी थे, कुल सामान सर सामान रही। और ऊपर से नहीं 1000 रुपया, वो कहने कि उनके बूढ़ा कहिया पकड़ाए दिया, 500 रुपया नंदरानी जी का पकड़ाए दिया। अब अइहे नंदरानी जी हिया तो उनका तो करा जाई। अब बूढ़ा कहने उनके कि 1000 रुपया अपन दे दिया, बाकी खिचड़ी उचड़ी दे दिया, कुल जितना सामान पठावा जाता है। अब बुआ कहिया साथे अपने ले आओ, बस बात खत्म, उनके लड़के बच्चन कहिया। और इहो कहन है कि अगर उनके फुफ्फा आवे तो साथे फुफ्फा को ले आओ, नहीं तो कह दियो कि हम अपने बुआ कहिया लेके जाइत है। अब खिचड़ी और नहान मेला वाला कई के आराम से नी, तब बुआ अइहैं, ऐसे ना अइहैं। चलो बढ़िया है, कह दियो है। और का नाम है, नंदरानी जी आए जइहैं तो खूब मजा आई, खूब। ये घर में समझ लिया रौनक हो जाई, रौनक। बहुत मजाक करत ही, बहुत मजाकिया ही, बहुत मजाकिया ही। हर बाती बढ़िया ये मजाक करा करत ही, मजाल है उनके सामने कोई रोवे और कि तो उदास होई के बैठ जाए। हंसत हंसत पेट पिराए लागत है। कौनो कौनो ऐसन ऐसन बात बोल देती कि का बताई। हाँ बहिनी, बतिया सही कहत हियो। एक एक जन का नंद का देखे नहीं कि घर में पहुँचते लुक्की लगाई दिए थी, लड़ाई झगड़ा महाभारत होए लागत है। अपान नंद गोड़ धरी नाय घर में कि समझ लियो दिवाली, होली, दीपावली, का नाम है, जैसे जग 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 रौनक हो जात है एकदम से नी, एकदम बढ़िया लागे लागत है, हंसी मजाक सब होए लागत है कि ना, जैसे शादी ब्याह के घर हुए चहकत रहत है, वैसे नंदरानी जी घर में आए जाती, लड़कन बच्चन से लेके पूरा घर भर जात है, समझ लियो। हाँ, तो वह का नाम है ना, बड़की जीजी, वह बहुत अलग स्वभाव का ही ना, वह ऐसे वैसे में के ना हुआ कि उनके आवते भौजाइन के मुंह पर एकदम से नी मार उदासी छाए जाए या टूटी पड़ जाए, ऐसन कौनो बात ना है। उनका स्वभाव अलग है, ना महतारी से नी कौनो चुगली चाई कर रही, ना भौजाइन का यहाँ के वहाँ लगावर रही, तब वह हंसी मजाक अपन दुख सुख सब कुछ जानत रही एक दूसरे के कि ऐसे थोड़ी नहीं। अब हाँ, एक चीज तो और कहबै हमहू, और उन्हें ई चाहे ई फटही धोती काहे न दे दियो, खुशी मन से ले लीहैं। ई ना कहिए कि भौजी हम ई ना लियाबै, हाथे चाहे उनका 10 रुपया धई दियो, कहिए हे हमार भौजैया तो 10 रुपया दिहिन, ऐसन वैसन कौनो यहाँ वहाँ बात ना करिहैं। चुप्पे मुड़िया एक धइ लिहैं, खुशी खुशी रहिहैं, खुशी खुशी जइहैं। हाँ, चाहे जवन चीज उन्हें लइ दइ लियो, कब्बो फी ना निकारिन होइहैं कि हाँ, फी निकारिन होइहैं। और वैसे भी हमरे सबे तो जनते ही अपने नंदरानी जी का तो खुश कइके भेजा जात है, पर कई होत ही कि ऐसन ऐसन मिल जात ही कि चाहे उन्हें दसों हजार का सामान दे दे तो कहिहैं, "हेर लियो इनके तो हमरे तीन तीन भौजाई ही, तब हमें हेतना यस मिला, वस मिला", दुनिया भर का उन्हीं नुकुस निकारे लगिहैं। मगर अपान नंद ऐसन नाई ही बिल्कुल। हाँ, हाँ, सही कहियो, सही कहियो बड़की जीजी, बतिया तो माने के परी। अब अभी ते वर्षा देखो ही का भवा रहा, यक्को बच्ची के पापा के लगा यक्को रुपया नाई रहा और राखी बांधे आइन ना, तोहरे सब दिहु रहा, मगर हम नाई दिहन ना, हम दिहन ना, बादी में रुक के दिहन ना। पर तोहरे सबसे नाई कहिन कि हाँ, हमें मझिलकी भौजी नाई दिहिन या गाँव गढ़ी में आप तलुक हम ई बात मतलब सुने नाई है कि बच्ची केहू से कुछ बात कहिन ही। हम बादी मइहाँ भले दइके आइन ना कि बच्ची हले अपन राखी बनाई, 1000 रुपया दिहन ना, एक ठो साड़ी दिहन ना। मगर बात अभी तलुक बाहर नाई आवा, आज उनके बात चला तो हम बात कहन। हाँ।